लाख दुश्मनी तू हमसे निभाया पिया, फोन तू उठाया पिया ना। लाख दुश्मनी तू हमसे निभाया पिया, फोन तू उठाया पिया ना। हेलो हाय कई के बतियाया पिया, फोन तू उठाया पिया। नंदोई के फोन लगवा, गाँड़ मरावे जा। 98 उठ के, 97 सूत के, 99 निहुर के। हेलो। हेलो। हाँ जीजा, पालागी। खुश रह, खुश रह। कैसे याद कैलहू हो? अरे, आज बहुत मन लगल रहा तोहरे पे, त हम कहे तनी फोन लगाई, देखी कहाँ बा है। चला, बड़ी खुशी के बात बा कि हमरे पे मन लग गवा। अब तोहरे पे ना लगी मन, त केकरे पे लगी? हाँ, और बतावा। और हाल चाल ठीक बा। तोहरे ओरी का होत है? ऐसे हमहू सब बैठा ही हैं, समय कुछ काम नाई बा है। हाँ, कहिया अइबा है? हाँ, उहे आवे बदे तो सोचत है, कहत रही ननहू कि जा। अच्छा। चला आऊ, जल्दी आऊ, आगे दिन में। चला ठीक हला, छोटकियो एक दिन पूछत रही रे। छोटकी! का दीदी? हले फोन आला जीजा का। अरे नंदोई हन का हो दीदी? हाँ, हाँ, ले बतिया, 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 बतिया। का हो नंदोई? का हो? अरे का कहल जाला हो, लड़दोई हो। अपने बहन के छोड़ के अइबा कि ना? नीचे से प्रणाम, ऊपर से। का तो हूँ बोलत हो, अरे बोलावत हो इतने भाव से, कुछ देबो करबू कि ऐसे? अरे लड़दोई, बहुत कुछ दे, बस तू आवा। कहो दीदी। का खियबू? अरे जब तू खा लड़दोई। कहा तो हूँ। अरे लड़दोई खूब मुस्कियाला, तई लगवा के मुस्कियाता ना त छिनरालन खूब। कहो लड़दोई। हाँ। नंदिया के लगे सूताला कि हम्मा लगे तो छोड़ देला। का तो हूँ बोला। ले देला ना चौचक। अरे अब यही रह गया बा, वो आवत है। अरे लड़दोई तोसे लजाए का कवन ची दीदी? नंदोई हम तो का लजाबू? को लड़दोई? हाँ। अरे नंदिया हमार खुश कराला ना हो तोहके? तब का हो? तब ठीक है लड़दोई, अगर ना खुश करी तो फिर बहिनिया के लगे सट जाए। खुश कहिया आई? आवत है तोहरे लगे हो। ए लड़दोई हो। का हो? कहत रहे ना। हाँ। हमरो हंसी छूट जाता। का हंसत है, छिनराला नहीं सही में। अच्छा, ए लड़दोई। बोला। आवा हो घूम जा। आवत है हो। अरे आवा घूम जा, जवन चाहबा तवन मिली, कुल काला की, साथे साथे कुल मिली। सही में? चिखना के साथे नहीं, का कहल, हाँ, चिखना के साथे। सड़ुआइने के साथे सरहज फ्री मिली, कह देते। अच्छा, नहीं। अच्छा, बोले में का भला? नंदी के साथे का देखे ननद फ्री मिली और का? ए नंदोई। का हो? बताई ना। हाँ। कहाला चस्का के साथे एक अथुओ मिलला, कुरकुरो मिलला सथवा ना, तो नंदिया के साथे एक नंदिया फेंक दे। बस तू आवा। तब तो हम तुरंत आवत है हो। देख लो, छिनरात हन। हाँ। ए नंदोई, कहत रहे ना? हाँ, बोला। तई मिठवा बढ़ाए ले है। ठीक बा। का भाई? ए नंदोई। कवन मीठा खाबू हो? जवन तू खियाए दा लड़दोई लमका। हाँ। छेना। लमका वो छेनवा, हाँ? लेके आऊ हो। ए नंदोई। का हो, खाबू छेना? अरे हम छेना, और तोके बताई का? सीरा वाला लेके आऊ कि बिना सीरा वाला? अरे सीरा वाले का तो चुआ चुआ खाल जाई पोत पोत। चला ठीक बा। ए लड़दोई। का हो? बताई ने। हाँ। हम का कहत रहली है? बोले। तो एकरे साथे ठंडो लेते आया। ले आ। गड़ियो मार कहन लेती उनकर। मौका मिलल मारत रहा, छोड़ा मत। ए लड़दोई। का हो? हम कहत रहे ना, हाँ। तब जल्दी आवा। आवत है हो, रखत। लड़दोई हम बस तैयारी करत है। रखत। कहो दीदी। हाँ चला लड़दोई रखी तब। रख दे, आवत। नीचे से प्रणाम। ऊपर से खुश रहे। ठीक है लड़दोई, छिनरा लड़दोई है बहिनी, तू न जनबू, खाली मौका मिला घोर जा सीधे। कैसे मुस्किया मुस्के बतियावत है। अरे हाँ, हंसत रहन ना। तब का ना? तब तू समझत ना रहो दीदी, तू तो आओ। अब तू देख रहे, तू ऐसे मुस्किया के बतिया देले है ना, उहे से नहीं आधा घंटा में पधार दे छुछुएले। अरे चींटी मती चढ़े ना लगा, हम तो यह डरत बाई। हाँ, तू देख। चढ़वाऊ तो ही, हम ना चढ़वाई। मुँहे तो तू लगाऊ है माई। मुँहे लगा दीदी, तोसे संभर दे, हमसे मत संभरी। आज समझी? अरे देश कमाई तू कमाना है, चला, चला काम कर ले, कहीं ना आवत है, अच्छा, तो हाँ, चला, घर दुआर बटोर झाड़ ले दे। चला, चला। चला। मुँहे लगा दे, छिनर खाली मुँहे का ओथा बाइन, जेही से माने वही से लगिहे लबर, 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 लबर करे। होए ना, बंद होता, कैसे बंद करी बा? बंद कर दे। अरे का हो, का निहुरी है ऊ ही? ये ताला बंद करती जाता ले तनी खेते, का काम है? बोला। ताला बंद कर, संझा की अपन बनाई खाई लेहू। हाँ। सरहजियन का आए रहा फोन। अच्छा। ठीक बा, बड़े प्यार से बोलाइन है, दोनों जने। अच्छा। हम जात दोनों भौजी बोलौनी है। जात हई ससुरारी। तो हमार सनेस ले जा। का? कह दिया कि नंदी तोहार मजे में है हुआ। अच्छा, ठीक बा, हम भैया से तू अपन बनाए खाए के रहे, आज रात ओहरे मजा लेब हम। रात का करे रुकबा? हाँ? जाया भेंट घाट करके चली बा कि रात का करे रुकबा? हो। अरे तू का कहत है, इतना प्यार से सरहज बुलावत है, जवन जीजा खाबे, जवन लेबे, उ तो खइबा तो जाथु हमारे नैहरे। अरे तब का? अरे जवन लेबा तवन मिले उहाँ। जवन लेबा, का लेबा? अब चल। अब का लेबा? अब का नैहरे से हमरे लिए? अरे काहे ऐसन कहत हऊ? अब का लेबा? वहाँ तो कुल पड़ाई बात है, ऐसे कहत हऊ। कुल तो गौने दोंगे दे देना भी आया, अब का लेबे जात इतना प्यार से जा, अच्छा हाल चाल लेके चल आया सवेरे सकेरा। ठीक बा, हम ठीक है? हाँ। जाए दे, जा। आज तू हाँ, हमारो सनेस ले जाए, भौजी से कह दिया हम मजे में है। अरे राम हो राम, बतावा, यही रास्ता बा है, कच्चा का कच्चा ही रह गया बाटे। जब से बियाह भवा बाटे, उहइ रास्ता बा, खड़ंजा तक नहीं लगवाई पाए। ई त सरहजी का प्यार हउए, चला आए है। हमार नसीब इतना बढ़िया बा कि दू दू ठे सरहज बड़े प्यार से बोलावत हैं। का करबे, सरवा वैसे ही हैं, बम्बई भगा रही त का करी। जीजा जीजा कहि के ऐसन बतियाइन है। ओनहु से कहि दिया, चलत है आज रात रंगीन करब, खूब खाब पियब, ओहरई रहब। हमार सरहज भगवान जैसन आप देहे है, ऐसन केहू को सरहज ना मिलही। बहुत बढ़िया सरहज बाहिन, प्यार से बुलाइन है, जवन लेबे, जवन खाबे, उही पर त हम टूट पड़े हैं तुरंतई कोट पहिना। हम कहाँ पहुँची, ऐसन मौका कहाँ मिले? ऐसन ससुरारी हमार इज्जत होता। आ दुई के दूनों सरहज पूछत हई, चलत हई त पहिले छोटकी से मिलब। छोटकिया कहत रही कि जवन खाबे, जवन लेबे, तवन देब। आज मिलब मौका, चली मौका उठाई लेई। आज देखी का करत हइन, का खियावत हइन, का पियावत हइन। अब पहुँचहु वाला त हई, हमरा ही नसीब बड़ा अच्छा बा हो। अरे ह, देख हो, ई कैसन ये सब मुँह लटकाई के बैठी हइन? जब इनहा सब मुँह लटकाई के बैठीन, कुछ मिला नाई बा का हो तोहई लोग के? हे, अरे हमार सरहज हमई बुलाई देहे हइन, यानी मुँह लटकाए हइन, त ऐसन त न होई हमरा साथे धोखा होई का? को? अरे यार, हमहू से बतियावा, समझ ले तोहू एक्के सरहजई हऊ। तू छोटकी सरहज होइ जाऊ, तू बड़की। आहा। अरे यार, देखा तोहार जीजा, ना देखबू? कैसन यार, कुछ लियावा नाहीं, हिक मारा रिसियाइए ने का? का हो नंदोई? अरे का अरे हो? लड़दोई या बगड़ गया था, का आवत रहे, हम कहा पहिले हनई से हाल चाल ले अच्छा, छोटकी सरहजिया से मिले लगा? अरे अब चाहे छोटकी सरहजिया ना, तार बहिनी है। हमारे हराई कुल सरहज है ना, चला चाहे लड़दोई, चला पहले पानी पिए। चल आवा, चली, आवा, चली। ए हगनाटी माँ के तहूँ बैठ गई। अरे ऐसन काहे कहत हऊ? आवा, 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 आवा। चला, चला। अरे हमार लड़दोई। बाहरे सरहज, ई त आधा ही रस्ते से लियाई के चलत हऊ। अरे नंदोई, का? अरे, हाँ, हाँ। अरे, चला, कुर्सी, कुर्सी लगा दे, खड़ा आ गया है। आओ, आओ। अरे, लड़दोई। अरे, बस, बस, बस। बड़ा प्यार बा हो। बैठे थे, हाँ, हाँ। गिलास लेते हैं? पानी लेकर आते नंदोई। हाँ, हाँ, ले आओ, ले आओ। अरे, बड़ा प्यार दिखावत है। हमार, हाँ? हमार, हमार, हमार। लड़दोई पहले हमार। अरे लड़दोई पहले हमार। हमार। अरे हमार पहले लड़दोई पिए दा। पहले हम बड़ी है, हमार पिया। लड़दोई हमार पिया। अरे हमार पिया। भाई। अरे बात समझा, हमार पिया। पहले हमार अरे हमरा मीठ पनिया हमार लड़दोई। पहले ओहर करा। हम फ्रिज में से लेके आवत है। अरे लड़दोई हम से लेके आती, सिल्ली डाल के लेके आती। अरे नंदोई ओकर छोड़ा, पहले हमार पिया। अरे लड़दोई हमरे में था। अरे हम अपने में शक्कर को नींबुआ वो डाल के अरे नंदोई हम जीरा डाले ही हो एमे। अरे नंदोई, यही ठंडा है, एकदम चिल्ड है। कम से कम एक खे तो पिए दे। अरे लड़दोई पकड़ा, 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 पिया, पिया। अरे हमार पिया नंदोई। अरे नंदोई सिको मत माना, पिए। नहीं नंदोई हमार पिया। दे। हाँ, पिया। ए नंदोई हमार पिया। अरे नंदोई हमरे सिल्ली है, पकड़ा पहले। नंदोई हम काला जीरा नमक डाल के लेके आल है। नंदोई हम नेबुआ मार के ले आल है। हट सरवा, हम पनिया ही न पियब। हमार पी ले, हमार पी ले। हाँ। लड़दोई। नंदोई, हाँ। पानी छोड़ा जाए दे, घर से पी के आल तू ना? हाँ, हाँ। हम घरे से पानी लेके आवत है। लड़दोई, हम कॉफी बना के ले आवत है। अरे। अरे लड़दोई, गिलासिया भुला के हो। लई जा। बतावा, पानी पिए में ई हाल बाटे। हम का सोच के आए रहे, यहाँ सोच के मिलत का बाटे? दो नाव पे चढ़ना, गाड़ फाड़ के मरना। अरे बाप रे बाप, हम सोचा कुछ और मिले। सरहज इतना प्यार से बोलाइन है, यहाँ आए पे त झोंकी झोंका करे हैं पानी लइके। बतावा, और घरे से हम इतना खुशियाली होई के पूरा रस्ते आए हैं, जवन चाहे के। ला नंदोई, चाय बन गया। लई आवा भैया चाय। ये नंदोई। हाँ? कॉफी पिया, मस्त एकदम कॉफीदार बना ली। ओहो, इधर कॉफी पिए कि चाय? नंदोई, खूब में इलायची, आदी खूब डाल के मरीच उरीच बनाई। रखा हो। एमा दूध डाल के कॉफी बहुत बढ़िया टेस्टीदार बनाई, बात माना हमार। नंदोई, बकरी के दूध के बनैले है। अरे नंदोई, भैंसी के दूध है। हमार पिया। तोहरे भैंस कहाँ बा, कुल बकरी है? अरे नंदोई, हाँ? बकरी ना, भैंस हमरे बकरी उनके है। पिया। नंदोई, हमार पिया। नंदोई, हमार पिया। हमार पिया ना। हम घरे से पी के आए हैं। हट, हम चाय ना पियब, हम पी पाई के आए हैं। ए नंदोई। हाँ। कहते चला हम बनाते था मुर्गा। हाँ। नंदोई। मुर्गा, मुर्गा। हाँ। का हो, बोला। हम बकरा बनावत। हाँ, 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 इतना महंगा। सही में? चला तब, तब तोहरा ओरी रहे। ए नंदोई। का हो? बस इतना नंदोई, बढ़िया मुर्गा। 2 मिनट रुका, हम 1 मिनट में तो आवत। नहिया मुर्गी खइबा दे। कब हाँ, का मुर्गी है। ठीक है, चला हम ले नेबुआ दार मार के छिरिक के बना के देते हैं। समझला? और बकरा के चक्कर में बकरा तो गन्हाला, थू, मुर्गी खा, चला। चला। अमन नंदोई। अरे कैसन जीजा, अकेला बैठल आया हो? का बताई हो, तू कहाँ रहू? आय? कहाँ रहू? हम घरवा में रहे हैं। अरे देखत हऊ, यहाँ दुनो सरहज मोहे में घुसोर देत हइन गिलास, तू हमार पिए, हमार पिए, बतावा। अरे त का भयल? का भयल का? इतना मुँह फोर देत हइन। खा चाप के। हाँ। केहू के जाई का बाप का, खा चाप अरे के। का खाई चाप के, जब पियौते ना है अरे तो जवन मिलत है तवन पी ला हिक भर, और जवन मिलत है हिक भर खाई ला। गई है तब बनावई, एक जने कहिन है मुर्गा बनावत है, एक जने कहिन है बकरा बनावत है। अच्छी बात है, दुनों ओरी खाया दबाए के, और थोड़ा से खाई ले जीजा, थोड़ा से पेटवा बांधे जाया। अब का बिहान करबू? काम दे। आई है तो खाए पिए बदे आई है, सोचत त है चली खाई ले चाप के। मुर्गा बनाल बा खा चाप के, का जात बा तोहरे बाप के, खा चाप के। अरे वाह, तू कहाँ रहू? अबहीं हमार दिल खुश होई गवा। ये तो दुनो जने इतना झोरी झोरा कई के हमार अरे पूरा आनंद भौजाई हैं तोहार। अरे आजकल अगवा आई जा तू तो और मजा आई जा। का पिछवा से बतियावत हो? इतना दिन पे हम आवा है तो हूँ। हाँ, तो इतना तोहर, इतना तोहर, इतना तोहर अथुआ इज्जत होत है ना। हाँ। इतना सरहज इज्जत करत है ना, तो तू एक दइया परछ जइबा ना, तब बार बार अइबा। हाँ, बात तो सही कहत हऊ, लेकिन हमार दिल खुश होइ गया तोहे देख के। चला ठीक है जीजा, अच्छा हम जात ही, अब तोहार सरहज खुद आएंगे। अच्छा ठीक बा, जा। वाह, रच के शांति मिला है कि कुछ मिले। अब पता नहीं उन सब बनाइन कि नहीं बकरवा, उहो देख ले, महक त आवत है। आहा, आहा, बहुत टाप महकत आटै। केहर देखी बोलावा आवत है पहिले। पहिले त हम भाई खाब बकरा, मुर्गा सरवा के खाए, जौन हो सस्ता हवा। आहा। चला नंदोई। अरे का हो? बन गल, बहुत गर्मी था जी, एकदम ना आफत है यार। हाँ। ए जीजा, चला। कहाँ चली? कर ले, चला। कहा था? हाँ। चला जीजा। हमरे ओरी चला, हाँ, हम तोहरे ओरी चला। बकरा, अरे। अरे जी, नेबुआ मारे ही चौचक। हाँ। अरे जा चला, सलाद और मुरई, गाजर, भिंडी, करेला कुल डाले ही। अरे नंदोई, हमार बतिया सुना। हाँ। हम बनाए हैं बकरा जवन ना, एमे लेग पीस बनैले हैं। अरे तब चला हो तोहर, अरे। अरे नंदोई, हमार खाया ना, हाँ, चल। हमार खाया हो। अरे। नंदोई, हमार खाया। अरे बाप। नंदोई, हमार हम खाए पी के आई है, हम कुछ ना खाब, हम खाना पीना खाए के आई है, ठीक बा? अरे बाप रे बाप, तू सब खियावत है कि जान मारत है? तो हम बकरा खियावत रहे ना। हो राम, रुका रहे, रुका रहे। अरे चला नंदोई, कहाँ सुती? अब है ना सुती, चला हमने खा लेवल जाई। नंदोई, तब अरे रुका, खाए के आवत है। तू सब खाए के आवा, जा। जा, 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 तू सब, हाँ, तू सब खाए के आवा। हम खाए चुका है, एकदम पेट भर गया बा, हम तो खाए के आई है। हेलो। हाँ, अरे बोला। का बोली हो? का तोके? यहाँ तो हम आए के एकदम फंस गया है। यहाँ तो हम तोहे छोड़ के आए यहाँ। का करे फंस गल बा भौजी, खाना पानी ना कुछ नहीं है का? यहाँ मुँह हाथ फूट जाता है, केहू गिलास लेके दौड़ता, केहू पखुरा उपारता है। अच्छा। अरे राम हो राम, कैसा जान बच गया, कैसा रात बिताए लेत है। हम चला आऊ, हम यहाँ न रुकब। अरे राम। चकवासा लला कि जाती हम, हमार अरे तो हम बोलाए हैं बड़ा प्यार से, हम जाब रहब, तो का करे आवत हो? अरे मत बोला हो। का भयल जीजा? अरे का हो? खैला ओइला? एकदम पेट हमार तन गया बा, हड्डियाँ नहीं फट जाए। तो बड़ा चला सूता। का सूती? बतावा, केहर सूती? ऐसन बिस्तरा पे सुता, ऐसन बिस्तरा पे सुता ना, हाँ। एकदम गुदगर। अरे केहर गुदगर बा, बताई दे तू। जवन मजा मिली नाही गद्दा रजाई पे, तवन मजा मिली बड़की सरहज के मोटाई पे। सही कहत हऊ हो। अरे वहने त भाई पखुरा उपारत हन, पानी पियावे में, खाना खियावे में, सोवे के नाम लेत हऊ त पता नहीं का उपार लेही भाई, जाए दे। हाँ देखा, यहाँ त जवन हो कि पानी पियावे में हाथ पखुरा उपार लेत हैं। अरे सरहज चिपकाए के तो अरे चिपकाए के जा। एकदम। अरे जाए दे, उहे चीज बचा बा, नहीं पता लगी कि उहे उपार लेही त हम आवत होइए तोहरे जिंदगी भर बेकार होइ जाबे। हे भगवान, कैसे रात कटत, हम जाई घरे दुआरे, आइ के हम फंस गया है। का जीजा जीजा करे हऊ आइ के? दूनो जने जीजा जीजा कह के जब देखा तब यहाँ आइ के। अब का लेबू? चला, केहर सोवबू? हमरे ओरी सोवा। चला, अब बतावा। जीजा, हमरे ओरी गद्दा है। हम गद्दा कोरी सो। सुना पहले, हाँ। हमार गुदगा स्प्रिंग वाला है। अरे, स्प्रिंग वाले पे चली। अपने डनलप वाला गद्दा, रजाई, तकिया। हम हाँ चलब, हाँ। अरे, गुदगर गद्दा हमरे जीजा। अरे। तब का चला? जीजा, हमरे ओरी। चला हो जीजा। ए। जीजा, हमरे ओरी। हम कत्तौ न सोउब, ठीक बा? हमरे ओरी, हमरे ओरी सोवत, सोवत, सोवत करत हईन। हाँ, हम जात हई अपने घरे सोउब, ठीक बा? हमार घरवा उहै ठीक बा। हम का सोच के आए रहे, का सोच के यहाँ केहू आए कभौ? हट, हम ना आउब, कभौ जिंदगी में ना आउब। अब अघाई गएन तोहार जीजा। चला उठा, हाँ, हाथ पकड़ी, उठा। सड़ गए खुद। का उठी? जीजा मल्लन धक्का उलट। हमरे ओरी काहे सुतिन तो जरूर तो हमरे सुताइब? हाँ? जाना तो छोट हमें तो पहले हम मजा लेब ने। तो हमरे सुतिन तो का हो जाता है? तो हमार गुदगर गद्दा रहा, स्प्रिंग वाला। तोरे ज्यादा गुदगर हमार गद्दा रहा, समझलू? चुप रहा। खाली लड़ाई लोग पापा ना खाली कुछ करे, हम आके चल गिरे ना। न तोरे सुतन, ना हमरे भी सुतन। कहे कि हमरे सुत जाता। ये हमरे नहीं, हमरे नहीं, हमरे ओरी। सुतावाई लानी है।